अरे बहिनी बिमला, हमरे ई नाई समझ में आवत। पहिले तू हमका ई बतावा कि तू अपनी बिटिया का बियाह एतने अमीरे घरे कनाडा में लइ जाके कइ दिहू, तबो तू खेती बारी करती अहा, मेहनत करती अहा, मजदूरी करती अहा, काहे का? बुढ़ापी बेरा ई सब कवन जरूरत है तोहरा, एतनी मेहनत करे का? तू बेकार में जाके मेहनत करती अहा खेते बारी पीछे। अब तो तोहार आराम करे के समय आई बा, बैठे बैठे खा, आ चुपाई मारे बैठा, और तू मेहनत करती अहा फालतू, पता नहीं का करे का। अच्छा ई बताओ बहिनी बिमला, बिटिया के तो बियाह कनाडा में लइ जाके कइ दियो, इतने बड़े घरे, खर्चा पानी तो बिटिया देती नहीं होए तोहार, आय? हाँ ये बहिनी, हमार बिटिया तनी बढ़िया बाय, कौनो चीज के कबो कुछ कौनो कमी रखत नाय। एक दाई मुँहे से निकार दी बस, हमार बिटिया रुपया भेज दे, कहे अम्मा जवन मन कहे तवन खरीद लिहू, जवन मन कहे तवन खायू। मुला का करी बहिनी, हमार तो आदत ही है, न कबो बैठ के खाए ने, न अब बैठ के वही खाब। फिर रखे काहे ना हमार बिटिया, सारी जमीन जायदाद बेच के, ये इतना घर छोड़ के, सब बेच बाच के, तो अपनी बिटिया के बियाह हम कनाडा में लइ जाके करवाए है इतने बड़े घरे। जब हम अपनी बिटिया के ख्वाहिश पूर किहन, तो हमार बिटिया भला बुढ़ापे पर हमार ख्वाहिश न पूर करे? बतावा बहिनी। वो बिटिया के शादी किहन तो बिटिया के पसंद के लड़का से किहे ही, यह नाय ना के बिटिया के पसंद नाय रहा, हम लइ जाके कइ देहे ही, यही ताई बिटिया के मन पसंद लड़का हेरे ही, या बहिनी। लेकिन जानतिया बहिनी, हम खुदे सोची थी काम बूत किहे जाब, बैठ के खाब, बहिनी से अच्छा नाय लागत। अबहीं तो हमार बहुत समय बाय, अबहीं हाथ गोड़ चलत पौरुख बाय, कौनो जरूरी बा बैठे बैठे खाई, देह में घुन लाग जाए, अपन खौरा भौरा किहे जाई थी। हमार आदत यह बहिनी कि हम अपने शरीर में आलस नाय लावा चाहत ही कि दुनिया भर के बीमारी पैदा होइ जाए बैठे बैठे घर में। ऐसे काम कइ के खात ही भले बाय, जानती हैं? तू का कहती है बहिनी बिमला, हम बहुत मेहरारू देखेन, बहुत मेहरारू देखेन, लेकिन तोहरी जैसा ना देखेन। जानती है बहिनी बिमला, हियाँ देखी थी मेहरारुआ बिटिया के बियाह कइ दिया थी, तो सोचा थी बिटियन के हम कमाही पे पली, बिटियन के कमाही का इंतजार करी, बिटिया कमाए के दिए ससुरे से, तो हम बैठे बैठे खाई। अपने आप का इतना सुकुवार बना ले कि हम का बताई, जानती है? लेकिन तोहरी जैसा मेहरारू ना देखेन बहिनी। तू तो चाहत अपनी बिटिया के रुपया पैसा पे ऐश कर सकत हू, ऐश, लेकिन नाही, तू तो केतरी मेहनती बाटू, मेहनत कइके खुद खाती है बहिनी। बिटिया जौन दियती है ओकर बाती न लगी है। से बिटिया जौन तोहार भेजती है, तुहे खाए के ताई उहे न कम परत हुए कि नाय? लेकिन मेहनत मजदूरी कइ लेती है, तोरे शरीर तो सही बाय, आ चार पैसा अपने दुखे बीमारे ताई धरे बाटू बटोर के, इकट्ठा कइके सिरजी के संभाल के। हाँ बहिनी, हमार बिटिया कबो पैसा दिए ताई नाही करबई नाय भाई। हमार ध्यान भले कनाडा में हमार बिटिया बाय, लेकिन बहुत अच्छे से हमार ध्यान रखत हमार बिटिया, जानती है? तू कहीं मांगा, कबो जल्दी से मांगी तो ना पैसा, लेकिन जब हमार बिटिया फोन करे तब कहे, "अम्मा, पैसा लगाए देहे ही, जा निकाल लूहू, जौन मन कहे ले लूहू।" बिटिया हमार ऐसे कहत है बहिनी हो। लेकिन जानती है, बहुत रोकी थी अपनी बिटिया का कि हे बच्ची, तू ससुरे में बाटू, हमरे लगे बार बार पैसा ना लगावा कर, नहीं तो सास ससुर तोहार आदमी तुका का कहे? कहे मनई कि महतरिया नैहरवा में बा, हुआँ पैसा लगावत ही कमाए कमाई से। यही सब सोच के बिटिया को बहुत समझाई, लेकिन मानत ना हमार बिटिया। कहत नाही अम्मा, तोरे जिंदगी में के बाय हमें छोड़, हम ही तो हई तोहार सहारा। बिटिया हमार बहिनी बहुत समझदार बा, यही जान लिया, जानती है? अरे वाह बहिनी बिमला, तोहरे बिटिया का बखान सुन के हम बहुत खुश है, यही जान लिया। बहुत बिटिया देखेन, लेकिन तोहरी जैसा बिटिया ना देखेन। जितना मान सम्मान बियाह के पहिले तोहार करत रही तोहार बिटिया, उतने मान सम्मान बियाह होइगा, ससुरे चली गई, लेकिन तोहार माया मोहब्बत भाई कम नाय केहे बाय कि नाय? तो चला ठीक बा बहिनी, हमहू चली थी अपने घरे दुआरे, चली देखी तो घर का काम धंधा का हुअत बा। आ ढेर दिन होइगा बहिनी मुलाकात नाय भई रही, हम कहेन जाई घूम टहल आई, तुहूँ से किंचा मिली आई, अकेले घर में रहत हू, बोर हुअत हू। अकेली रहत चली आवा कर, हमरी सबकी बारी घूम टहर जा कर, बोल बतला लिया करी। आए बहिनी, तू तो अउबे नाय करतू, आज हम बड़ा टाइम निकालन तो तोहरे लगे पहुँची ही, यही जान लिया। हाँ, हाँ, काहे नाय बहिनी, अउबै, अउबै तो है, लेकिन का करी, यही नवन किनवन बोए, यही सब में लाग रही थी, खुरचा निरावे में। जानती है, सोची थी अगर न निराउब खुरचा बिकाई नवनवा किनवनवा, तो एमा किया लाग जाई है, चार पैसा बेच दिया, मिलिन जाए। हाँ, हाँ बहिनी, काहे नहीं, अब फुलात फरत बाय, चार दिन बाद तूरे लायक होई जे, तूर के बेच देबू, मारे रुपया रुपया पउबू। और बढ़िया हरियर सब्जी गाँव देश में सब खरीद लई है, जानती है, बहुत बढ़िया किसानी केहे बाटू। अच्छा चला ठीक बा, हम जाइत है अपने घरे। ठीक बा, जा। हम का बताई, कहाँ ना बताई, गाँव में टोला मोहल्ला की मेहररुअन से कि हमार बिटिया कनाडा जाए के हमका भुलाई गए। कबो हमरे लगे कि फोन तक ना करत, पैसा तो चोर के जाए। कबो फोन करके बिटिया हमार पूछे हुए कि माई तू कैसी है, हाल चाल तोहार कैसी है, कबो नाय हमार बिटिया पूछिस कि कबो पूछिस हुए। जब से शादी कइके कनाडा पठाएन, तब से नाय पूछिस कि माई जिंदी बाटू कि मरि गयू तू। ओसे कौनो मतलब नाय ना, ओसे अपना से मतलब बाय बस। इतना इतना सब जोरेन बटोरेन, खेती बारी बेच बिकिन के बिटिया का बियाह केहेन कनाडा में लइ जाए के, कि हमार बिटिया बड़े घरे जाए, सुखे में रहे। बिटिया के चक्कर में हम आपन जिंदगी गंवाए देहेन, लेकिन हमार बिटिया जब से बियाह कइके पठेन, एक बारी हमका झांक नाय चितवत कि कबो झांक चितए हुए। उन्हीं से तो बिटिया के बियाह तय केहेन, इतना दहेज मांगत रहे लड़का वाले कि हमरे लगे एक पैसा नाय रहा कि हम दहेज दइ के बिटिया के शादी कइ दी। खेत बारी बेचन बिकिन त जाके हमरे लगे रुपया पैसा भा, बिटिया के दहेज देन, मुँह के मांगा जवन जवन वैसे मांगी दी। का बताई, बिटिया तो गए, लेकिन हमका तो बिलवाए के गए। लेकिन जा बहिनी, जहाँ रहा खुशी खुशी रहा, सुखे में रहा, बस हम तो इहे चाही थी। ये बिटिया, हम तो आज ही कल नाय, हमार तो 4 दिन के जिंदगी बाय बस। चली देखी कुछ बनाए खाए ली, भूख बहुत जोर लागी है। वो का है ना, बिना बनाए मिलबो त न करे बहिनी, कि बिना बनाए मिल जाए। कुछ दिन बाद, केतरा दिन होइगा बिटिया से बात केहे, जब से बियाह कइके बिटिया हमार गए बाय, तब से बिटिया हमार हमसे बात ना केहे बाय। आज के दिन छोड़े, अउर कल के दिन छोड़े, परसों बिटिया के हमरे जन्मदिन आए, रुपया इकट्ठा कइके जुहा जुहा धरे आई कि बिटिया के जन्मदिन मनाउब। जब लेकिन बिटिया हमार फोन ही न करे, तो कवन जन्मदिन मनाई, कवन जन्मदिन न मनाई, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। हम करी तो का करी? बिटिया फोन नाय करत बा जब से शादी कइके गए अपने ससुरे, कि एक आखर लाओ माई से बतलाए ली, हाल चाल ले ली, हमार माई नीक यहाँ कि कैसी यहाँ, का भा बा का नाय। उहे निहा दिया बहिनी, कहावतिया कही बा, माई मारे धिया का, धिया मारे मोटे भतार का। तो उहे निहा दिया, माई के जियरा गाय के, तो पुतवा के जियरा कसाई के। हमार तो जियरा अपने लड़का बच्चा में लाग बा, आ लड़का बच्चे उनके पखना भा बा बहिनी, वो फर्र फर्र उड़त बाटे। माई बाप के कौनो होशिन ख्याल नाई ना कि माई मर गई कि जिंदी बाटी। एक आखर लाओ फोन कइके बात त कइली, का बहिनी बतलाए के नाई रहा वनका। जब से शादी कइके गई तब से हरी मुड़ के नाई लखी, 5, 6, 7 महीना के दिन बीतत बाय। बताओ कवन ऐसी बिटिया बाटी कि बिना माई के, बिना माई से बात केहे रह जाई है 4-5 महीना। एक दाई बतिया कइ ली त हमरा जियरा के तसल्ली मिल जात, लेकिन पता ना बिटिया हमार इतने बड़े घरे गए बा, हमसे बतलाए कि ना बतलाए। समय समस्या त ई बा, ओके हाव भाव अलगे होई गा बाय। अगर ना भा होते तो अब लग हमसे बतलान होते फोन कइके एक नहीं एक दिन। बहिनी रतिया के सोवनिया टरिया, सपनाया का दिया क्यों, सपनाया का दिया क्यों हो। बहिनी पुरुबई से आवई हमरी रनिया, वई त पातर तिरिया, वई त पातर तिरिया हो। बहिनी बिटिया बहुत दुख मा बाटी, सपना उहई दिया खेन, सपना उहई दिया खेन हो। का बताई ए मोर बहिनी, सपने में देखेन हमार बच्ची रउतै चली आवत रही। का जानी हमरी बच्ची का काउ भा बाय, काउ नाय भा बाय, कौने दुखे में बाटी, कौने तकलीफे में बाटी, कि आज जौन हम सपने में अपनी बच्ची का रोवत देखेन। हमें तो बड़ी चिंता होती है, बड़ी अफसोस होती है सपनवा देख देख। यही जान लिया। तो फोन लगाई थी, फोनवा नाय जात हमरी बच्ची के लगे, फोनवा जात हुए, जब लगाऊ तबे स्विच ऑफ बतावत है, स्विच ऑफ बतावत है। का बताई हम, कहाँ ना बताई। हमार बच्ची कहियो हमसे बतलाबो करिहे, मिलबो करिहे कि ना मिलिहे। हमार जियरा हमरी बच्चिन में लाग रहत है। जात ही अपने सखी के लगे, उनसे कहब, होइ सकत उनके बेटवा ए साइड पर कनाडा में ड्यूटी करत बाय, उनके बेटवा हमरी बिटिया से का पता बात कराई दिए, नहीं कौनो न कौनो संदेशा भेजवाई दिए। जात ही सखी से आज बात करब अपने। पैसा कौड़ी जोड़न बटोरन कि बिटिया के परो का जन्मदिन नकचान बाय, जन्मदिन मनाउब जरूरी बाटे बिटिया के हमरे। काए बहिनी, तोहार बेटौनो तो कनाडा में रहत है, ऐसे ही तो घरे आवा बाय, बतावा। हाँ ए बहिनी, बेटवा हमार ऐसे तो आइ गा बा कनाडा से, लेकिन कल जाए वाला बा भैया हमार। बतावा, कौनो काम रहा का? कुछ भेजौबा बाटू अपनी बिटिया का? हैं? अगर कुछ लइ जाए को, कुछ देवइया हुआ बच्ची का अपने, तो लावा पहुँचा दिया, सुबेरे उठते हमार बेटवा जाए। आ दइ दिया बा, लेहे जाए, दइ दे, पहुँचा दे तोरी बिटिया के लगे। जानती है? अरे नाही बहिनी, कुछ लइके जाए के नाय बाय, बस सिर्फ संदेशा पठावे के बाय बिटिया के लगे हमरे। मगर बेटवा तोहर जाए लागे ना, तो तनिका से चला जइहें, देख लेइहें बच्ची हमार ठीक ठाक ही है, भले यहाँ कि नाय। फोन करी त फोनवा ना उठावती है। सपने में देखेन बच्ची हमार बड़ी दुखे में बाटी, बड़े तकलीफे में रही। यही से आज सपन देख के हमार जियरा लागत नाय बाय। जब से सपन देखे यही जान लिया, तब से हमार जीव जौन है धरत उठावत बाय ओनही की ताई। पता नाहीं कौने हालत मा बाटी, कौने हालत मा नाय बाटी, कुछ समझ मा नाय आवत बा। फोनवा लगाई त वो मोबाइलिया स्विच ऑफ बतावतिया है। से इतनी बात की ताई तू परेशान है अपनी बिटिया की ताई। आय बहिनी, अरे तू चिंता ना करा, रुका, अब हम अपने बेटवा के बलाइत है और सब कुछ सही सही बताइ दियब। और जाके हमार बेटवा तोहार संदेशा तोरी बिटिया के लगे जरूर अटाई, जानती है, तू हिरासा ना। ये बेटवा सूरज, ए भैया, अरे तनिका हियाँ आवा तो बेटवा। का बा अम्मा, काहे के गोहरावती है? हाँ अम्मा। अरे भैया, एनही तोहार बड़की माई बिटिया के ताई परेशान है, रात के सपन में देखी, परेशान है वै, और रोवत रोवत रही, वही से परेशान है सपन देख के। अब भैया जाया तो तनिका उनके लगे चला जाया, तो कह देहा कि या तो चली हैं अपने अम्मा से मिल लेइहैं गाँव, और या तो फोन करके बात कर लेइहैं, जाने बेटा, अपनी सुमन दीदी से। अरे बड़की माई, तू काहे परेशान है? हम तो कनाडा में एक गली गली, चप्पा चप्पा जानी थी सब कुछ, जब से ड्यूटी करता ही। तू हिरासा ना, हम जाए के सुमन दीदी के पता लगाए के तुरंत बताउब फोन करके तोरे लगी, ठीक है? और हियाँ तक नहीं, कह दिया दीदी से या तो बात कर लेइहैं या तो फिर गाड़ी बैठिहैं सीधा अइहैं तुसे मिल जइहैं। जानती है बड़की माई, तू हिरासा ना, हम बिहान ही बस निकले वाला ही, हम बिहान संदेश तोहार अटाउब जाए के। वैसे सुमन दीदी से यह बात कह लिया कि तू अगर चाहत हुआ तो अपनी अम्मा का अपने लगे बुला लिया, तोहार अम्मा तोरी तरह परेशान रहत ही, सब कुछ अच्छे से हम बात करबे, ठीक है बड़की माई? तू हियाँ बतावा, केकरे सहारे अकेले बाटू? न तोरे आगे बा केहू, न तोरे पीछे बा केहू। उतने बड़े घरे में अकेले वही झोपड़ी में तू रहत हू, चाहे जियन चीज बैठा हुआ फार खाए, मर मुरी जा केहू पता न लागे कैसे भवा काऊ भवा। अवश्य रहे सुमन दीदी के लगे रहबू, अपन तोहार अच्छे से देखभाल करिहैं, दवाई दरमस करइहैं, अपने साथे लेके रहिहैं तब। हम बिहान जैसे पहुँचब, वैसे पहले सुमन दीदी से जाके बात करब उनके लगे कि जाए के पहले तू बड़की माई का अपने लगे लाके रखा, ओके बाद जवन करत हुआ करा, ठीक है? तू हियाँ बिटिया बिना परेशान है, बिटिया हुआँ माई के एक्को आँखा ना घूम के लखे कि माई कसी है, कस नाई ना। नाही बेटवा, ई सब कौनो कहे के जरूरत नाई, बस तू इतना पता कैले है कि तोहार दीदी ठीक ठाक ही है, हाल चाल उनके सब भले बाय, बस। ये भैया, का करबे हम हुआँ जाके शहर में? उनका कौनो तरह से कौनो परेशानी दिक्कत ना हुए बस। ये भैया, हम उनका सुखी देखा चाहित, दुखे में ना देखा चाहित, जानता है? ए भैया, बस इतना हमारी ताई जाके कह देहा, ये एहसान तोहार कबो न भूलब। और जस हुए जरूर तू हमका एक दाई बताया, ठीक ठाक ही है कि नाय। अपना संदेशा तू हमार अटा देबा अपने सुमन दीदी के लगले, तैसे अच्छा काम कौनो तू करबा ना ए भैया, बहुत बड़ा काम जान लिया हमारी ताई कह देबा बेटवा। ठीक है ये बड़की माई, तू बिल्कुल एकदम परेशान ना हुआ, हम पहुँचे तो दिया, सब पता लगा लिया कौने के हाल में बा, ठीक ठाक ही है कि ना ठीक है दीदी। अरे सूरज, तोहार नाम सूरज है ना, जौन गाँव में रहत रहे ना भैया? हाँ, हाँ सुमन दीदी, हमारा नौकरी यहीं कनाडा में लग गए बाय। दरअसल हमें रहत ही 6 महीना होइ गया नौकरी करत। जानती है सुमन दीदी, तू तो हमें भूल गए होबू, लेकिन हम तुम्हें ना भूलेन। यही से तुसे मिले के ताई चला आएन तोरे लगे। हम कहेन जब पास में सुमन दीदी रहती हैं तो चलिए उनहूँ से मुलाकात कर आई। तुम्हें पता बा, हमारी नौकरी 6 महीना लागे भवा और हम जाके हमें इंडिया घूमे आएन, और लेकिन तू शादी कर लियो, शादी करके यहीं रहे लागू। एको बारी इंडिया गऊ घूमे, अपनी अम्मा उम्मा से मिले गऊ, बड़की मम्मी से कि ना गऊ मिले? बतावा। अरे तो सूरज भैया, अब हम का कह सकी थी, जब हम हियाँ रहे लागेन आइके, तो हम इंडिया थोड़ा जाबे, हम का करे जाई, हुआँ का रखा बाय? सब कुछ हम आपन व्यवस्था कैले हन, तो हमार गाँव जाए के जरूरत कौन है? सब कायो के व्यवस्था कैले हन, घर दुआर बनाए ले हन, बाकायदा हम सब कुछ हियाँ हर एक चीज के सुविधा कैले हन, तो हम इंडिया का करे जाई, का रखा बाय हुआँ जौन जाई गाँव देश में घूमे टहरे, बतावा। यही बतावा, तुम्हें पागल कुत्ता ना काटे बाय, तुम्हें हुआँ कुछ ना रखा बाय, आ तोरे महतारी का, तोहार मम्मी तो अकेले हुआँ परेशान या तो रोवत यहाँ बिलकत यहाँ। एक बारी उन्हों के बारे में ना सोचतू कि जाए के उनसे मिल तो आई। बतावा तू, बूढ़ महतारी तोहार हुआँ अकेले परेशान यहाँ तोहरे बिना, तोरे याद में हमेशा खोई रहत है, डूबी रहत है। हर महीना तू ओका पैसा लगाए दियत हू, खर्चा लगाए दियत, खुराकी लगाए दियत हू, और तोहरे ताई वो बिलकत यहाँ रोवत यहाँ। एक बारी जाके अपनी महतारी से तू मिल के नहीं आ सकतू कि जाके मिली आई? बतावा, तोहर मन ना कहत उनसे मिले का कि जाई एक दाई मिली आई? बतावा, तोरे अम्मा के बिना तुसे मिले का हाल यहाँ? वो तुसे कितना व्याकुल यहाँ मिले बिना। जब से आई यहाँ, पैसा तो भेजा दिया, खर्चा पानी सब दे देती है, लेकिन एक बारी फोन करके बातचीत करत हू कि हमार अम्मा कैसी हैं, कैसे ना, ठीक ठाक हैं, ना ही मर गई कि जिंदी हैं। अरे कबो उनके हाल चाल तो ले लिया करा तू। अरे तो हम महतारी हैं, जब तू अपनी महतारी के भुलाई गऊ, तो तू का कह सकत हू, बतावा? हम तनी पागल, तनी चूतिया नहीं ना, समझा भैया सूरज, जानता है कि नहीं? हम अपने मनसेधू के कमाई, अपने इतनी मेहनत के कमाई, वो बुढ़िया के पीछे ना खर्चा करता ही, और ना करब खर्चा कबो। हमार करी हम? बतावा, जब से हमार शादी भई तब से हम अपनी महतारी से कौनो रिश्ता रखे नाहीं ना, और न रखित है। कबो रुपया पैसा ना देहन हम उनका, और न दीत ही, जानता है? अच्छा, तो एके मतलब कि अबहीं तक का जतना जतना बड़की माई घरे बखान करत ही तोहार, सब झूठे करत ही। तोहार बड़ाई करे के ताई कि मनई तुहे हंसाई ना आए, बदनामी ना करे तोहार, यही तोहार बड़ाई बड़की माई करत रही। आज जानेन कि तू कितनी सातिर अहा, माई के नाम पर कलंक यही जन्मी बाटू, बिटिया ना आयु तू। आज जानेन कि तू अपने काम की ताई अहा, स्वार्थ के साथी अहा बस। लेकिन दीदी, हमें ना पता रही कि तू विदेश आए के इतना बदल जाबू, अपनी महतारिन का भुलाइ जाबू, जवन महतारी तुहे 9 महीना कोख में पालिस और 9 महीना के बाद जन्म दिहिस, तुहे सियाइस पकियाइस, इतनी बड़ी किहिस, शादी विवाह किहिस, ओके बाद आपन तू घर गृहस्थी संभाल लिहू, अपने आदमी के साथे रहे लागू और तू आपन महतारिन भुलाइ गयू। इतना तू स्वार्थी होइ के निकल गयू, कबो ना सोचे रहे। तोहरी जैसा भगवान बिटिया सब केहू के न दिहन तो कही थी। बतावा, बूढ़ महतारी तोरे शादी के ताई, तोरे खुशी के ताई आपन घर दुआर, खेती बाड़ी सब कुछ बेच बिकिन के अपनी बिटिया के शादी ओकरे मनपसंद लड़का के साथे कराए दी। हमार बिटिया जहाँ रहे खुशी खुशी रहे, सुखे में रहे। और तू एक खुशी अपनी महतारी के ना सोचू कि हमार महतारी कौने खुशी में बाय, कौने दुखे में बाय, वहू को झांक चितैली घूम के लखली, काहे ना लखू? अरे तू का कहा चाहत बाटे? ठीक ही होइहैं, कौन कमी है उनका? सब कुछ तो गाँव में छोड़ के आई यही, का लेके आई यही हम बतावा? आए भैया। अरे का छोड़ के आई है सब कुछ, का छोड़ के आई है? जेसे तो ज्यादा प्यार करत रही, उ तो चला आवा बाय, तुमसे ज्यादा प्यार करत रही, तोरे बिना बेचैन यहाँ, बेकरार यहाँ, तुका देखे बिना। और तू एक बारी उनसे हाल चाल नहीं ले सकती है फोन करके कि लाओ बात कैली कि जाई देख सुनी आई कैसे बाटी कैसे ना आए। बतावा, वो पूरे गाँव में यह बतावत ही, यही पूछत है, कहिए हमार बिटिया हमारी तरह पैसा कौड़ी सब कुछ भेजावत, खाए पिए के हमार कोनो हमें चिंता ना है, टेंशन ना है, हमें खाए पिए खुराकी हमार पूरा हमार बिटिया सब देखत ही है। एके मतलब कि बड़की माई झूठ बोलत ही। सच बात तो ये तो चाहे वो मर जाए चाहे वो जिंदी रहे, तोरे कोनो फर्क पड़े के है नहीं। और जिंदी रहिए तबो, मर जाइए तबो। हाँ ये दीदी, कहाँ गई तोहार माई के ममता? तो इतना तोहार दिल कैसे कठोर हो सकत है कि जवन बिटिया अपनी महतारी ताई एक लोटा पानी ना भर के पिए दियत रही, इतनी दूर से मुड़े पे धई के बाल्टी ढोए ढोए लावत रही हूँ, अपनी माई के इतना सुखे में देखत रही हूँ, इतना सुख रखत रही हूँ उनकी ताई, और तू भुलाई गयू। तो तू इस रही हमारी अम्मा का पैदल ना चले पड़े, हमारी अम्मा का कोनो दुख कोनो तकलीफ ना उठावे पड़े, जाए के भर लावत रहू। उ माई के ममता कहाँ गए तोहार? शादी होते सब भूल गयू। हाँ दीदी, कैसे भूल गयू? अरे सुमन, हमको तो नहीं पता था कि जो औरत इतनी अच्छी बीवी हो सकती है और इतनी बुरी बेटी भी हो सकती है। हमको नहीं पता था सुमन कि तुम ऐसी हो, अपनी मम्मी के साथ ऐसा बर्ताव कर रही हो तुम। बताओ, तुम कैसी बेटी हो? बताओ, तुम्हारी माँ ने तुम्हारे मनपसंद लड़के के साथ शादी करवा दी, अपना पूरी जमीन जायदाद, घर दुआर सारी बेच बिकिन के तुम्हें इतने बड़े से शहर में लाके शिफ्ट करवा दी और तुम वही माँ को अपने भूल गई। अपने माँ के लिए तुम्हें कोई दुख दर्द नहीं है, वो वहाँ तुम्हारे लिए रो रही है, बिलख रही है। बताओ सुमन, तुम कैसी बेटी हो? तुम्हारे लिए अपना घर बार सब कुछ बेच दी, और आज तुमने वही माँ को अपने ही जिंदगी से निकाल दी। तुम कैसी बेटी हो सुमन? हमें तो कुछ समझ में नहीं आ रहा है, तुम क्या करोगी आगे चल के? अपनी माँ को ऐसे रोते बिलखते देखोगी? तुम शर्म करो सुमन, हमको नहीं पता था तुम ऐसी लड़की हो। अपनी माँ के लिए तुम ऐसा भेदभाव कर रही हो। नहीं, मैं तुम्हारे साथ कभी ना दोस्ती करती, ठीक है? जो लड़की अपनी माँ की नहीं हो सकी, वो हमारी सबकी क्या होगी? सखी सहेलियाँ की किसी की नहीं होगी। अरे, जो माँ ने इन्हें पैदा किया, उसे नहीं हो सकी, तो और किसकी होगी ये? तो समझ लो सुमन, आज के बाद हमसे मिलने के लिए, हमसे बोलने के लिए हमारा तुम्हारा कोई रिश्ता नहीं है। सब रिश्ता खत्म कर दे रही हूँ, कोई मतलब नहीं है हमसे तुमसे, ठीक है? अरे यार, चलो चलो, हम यहाँ से चलती हूँ। आज के बाद यहाँ कभी नहीं आऊंगी, ना कभी सुमन से कभी भी मिलूंगी, ठीक है? आज से हमारा इनका कोई रिश्ता नाता नहीं है, खत्म करो सब। हाँ यार, चलो चलो, चलती हूँ। क्या रखा है यहाँ पे? अरे, जो बेटी अपनी माँ की नहीं हो सकी, वो अपनी सखी की और सहेली की होगी? किसी की नहीं होगी। स्वार्थ की है, स्वार्थ के लिए साथी है, बस। मम्मी, क्या ये सच है? आपने नानी के साथ इतना बुरा किया? बोलो ना मम्मी। आप तो हमेशा हमें अच्छी बेटी बनने के लिए बोलती हो, अब कैसे मम्मी आप इतनी बुरी बेटी बन गई अपनी मम्मी की? बताओ ना मम्मी, ये कैसे तुम अपनी मम्मी के साथ इतना बुरा कर दी? नानी के साथ इतना बुरा बर्ताव बहुत बड़ी गलती होइ गई है बच्ची। चलो, चलो बस कल हम इंडिया का टिकट कराइत है, और तोहरे नानी से चलत ही मिले, और तोहरे नानी का हम अपने साथे लेके आउब। ये बिटिया, चला, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। आज हमारे आँख खुली बाय अपनी माई की ताई। क्या है मम्मी, बताओ ना, नानी के लिए एहसास हो रहा है तुम्हें? नानी के लिए प्यार आ रहा है तुम्हें? बताओ ना मम्मी, कल चलोगी नानी से मिलने? हाँ बिटिया, कल चलबे तोहरी नानी से मिले। ये हमार बच्ची। अरे बिटिया सुमन, भले रहो बच्ची, हमें तुम पर बड़ा गर्व हुआ है बिटिया। बतावा, विदेश में शादी केहे के बादो में अपनी महतारी तू कबो अपने साथ ना छोड़ू कि अपना से अलग केहे हुआ। तोहरी जैसी बिटिया भगवान सबका दिए, जैसे तू अपनी महतारी के इतना ख्याल रखती है, दूर यहाँ तबो, नगीचे यहाँ तबो। ये बच्ची, बताओ, इतना दिन भले विदेश में रहू, लेकिन देखभाल करे के ताई, दवाई दरमस के ताई, खाए पिए के ताई अपनी महतारी का पैसा हमेशा भेजवावा करत रहू। इतना बढ़िया तू अपनी महतारी के ख्याल किहू, देखभाल किहू कि हम का बताई ए बच्ची। ए बिटिया, अब हमार कहा माना, ओ बेचारा बूढ़ पुरनिया है, केहू देखैया भलैया नाई, नजदीक हुए, बीमार हुए, अब तू अपनी महतारी के अपने साथे लइ जा, जानू, अपनी अम्मा का अब हियाँ छोड़ के ना जाऊ बच्ची। हाँ काकी, अम्मा का लइ जाए आई यही, अब हमारे अम्मा हमेशा हमरे साथे रहिहैं। ए काकी, अम्मा का लइ जाए आई यही गाँव। अब कबो अम्मा हमसे अलग न रहिहैं, और न अलग रहे देबे। अम्मा का अपने साथे रखब। बहुत बड़ी गलती हम कइ देहन कि जौन अम्मा का हम हियाँ छोड़ देहन, लेकिन अब न छोड़ब। जानती है काकी? ला कौनो बात ना है बिटिया सुमन, भले न रहे दिया अलग तू अम्मा का अपने, वैसे भी महतारी के जीव जौन है बहुत बड़ा रहत है। ये बहिनी, अरे अम्मा तुहे माफ जरूर कइ दइहैं, भले तू लाखों गलती के होबू, लेकिन तोहारे अम्मा तोका देख लेइहैं ना तो सब भूल जइहैं, सारी गलती तुहे माफ कइ दइहैं बिटिया। जा, जा अपने अम्मा के देखत का करती है तोहार अम्मा घरे। हमेशा तोहारे राह लखा करत ही तोहारे अम्मा। ये बहिनी। अम्मा, ये अम्मा, बोल तू काहे ना अम्मा? हे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा। अपनी बिटिया के माफ ना करबू अम्मा? आँखिया तो खोला अम्मा। हे अम्मा, देखा तो, हम तुका लइ जाए आई अम्मा। ये अम्मा, हे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा। गरीब माँ के कनाडा में रहे वाली बिटिया भूल गए रही कि हम ओकर महतारी ओकर ताई का का कह के कनाडा पठाए बा बियाह कह के। हे अम्मा, हमें माफ कर दे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा। हे अम्मा, अखिया खोल तू काहे ना अम्मा? हे अम्मा बोला, अम्मा। हाँ बताइए अम्मा, रुपया पैसा के चक्कर में हम इतना भूल गए, तू इतना भूल गए कि हमरे ई कबो समझ में ना आवा कि हमरे बूढ़ी महतारी बाय, हमें ओका देखे के बाय। ए अम्मा, हम ना जानन कि हम तुका भूल जाब तो तू हमका भूल जाबो एकदम से। हे अम्मा, बोल तू काहे ना अम्मा? हमें माफ कर दे अम्मा, हमसे गलती होइ गई। हे मोर महतारी, हमें माफ कर दे अम्मा। हम तुका लइ जाए आई है अम्मा, बोल तू काहे ना अम्मा? केतना सोई गया तू? बोला अम्मा। ये अम्मा, हमारे अम्मा बोलत काहे ना बाटी? हमारे अम्मा के का होई गवा? अरे यार सुमन, क्यों रो रही हो? हमें तो लग रहा है तुम्हारी मम्मी छोड़ के तुमको बहुत दूर चली गई। तुम बहुत देर कर दी हो अपने मम्मी से मिलने में। अरे सुमन, तुम रो मत, चुप चुप हो जाओ सुमन। हे भगवान, जवन महतारी आज हमरी ताई एतना कुल कीस, उहै महतारी हमका छोड़ के हमसे दूर होई गई। अम्मा, हे अम्मा, बोला अम्मा, काहे ना बोलतिया? इतनी बुरी यही, इतनी खराब करम के यही कि आखिरी बार तोसे मिलायो का मौका ना निकाल पाएन अम्मा, कि तू हमका छोड़ के तरी जल्दी चली गयू। हे अम्मा, उठ के बैठा अम्मा, तू ठीक हुए के परे, हमरी ताई एक बारी बोले के परे अम्मा। हे अम्मा, बोला, बोल तू काहे ना अम्मा? तो ये बहिनी हरो, भैया हरो, हमरी तरह तू सबई ना करत जाऊ। अपने माई बाप के साथ जहाँ तक हो सके समय बितावत जाऊ, अपने माई बाप के सेवा करत जाऊ। हमरे तरह घमंड मा चूर न रहत जाऊ धने मा। देखत तो हो, एक गलती की वजह से हमार माई हमसे दूर होई गई। केतना काव नाई हमरी ताई किही, लेकिन आज समय आई, आज हमार माई हमसे दूर होई गई। वीडियो पसंद आवा हुए तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का